नमस्कार, स्वागत है आप सबका हमरे चैनल अवधी रसोई मा। और आज हम बनावे जाइत है बहुते बढ़िया चॉकलेट अप्पम। और ई केक इतना बढ़िया लागत है खाए मा कि आप एकर एक बार जे एका बनइहो तो ई सबका बहुत पसंद आई और आप एका बार बार बनइहो। तो फिर चलो बनावे के शुरू करा जाए। अगर आपका आज की वीडियो नीक लागी तो लाइक, शेयर और चैनल का सब्सक्राइब जरूर करो। तो एका बनावे खातिर हम बॉर्बन बिस्किट लिहन है, आप कौनो भी चॉकलेट बिस्किट ले सकत है। के साथे एक कटोरी हम लिहन है दूध और दुई ठो चॉकलेट डेयरी मिल्क। और एके बाद में इहन हम एक बर्तन में पानी चढ़ा दिहन है, ओकरे ऊपर एक कटोरा रख दिहन है और पानी जब उबले लाग है, आप देख सकत हो, तब एका फिर से ढक दियो और एकरे ऊपर डेयरी मिल्क जौन चॉकलेट हम लिहन है, ओका खोल के डाल देबे। तो एका पिघलावे का है, तो गैस का मध्यम कर दियो, जौन कि धीरे धीरे पानी भी गरम हुआ करे, ऊपर ही पिघला करे। तो ऐसे चलाए चलाए के एकदम दबाए दबाए के एका मिक्स कर लियो। ओकरे बाद में एम्हा डाल दियो थोड़ा सा दूध। तो एक बड़ा चम्मच हम एम्हा दूध डाल देबे और एका तब तक मिलावे का है जब तक कि एकदम गाढ़ा ना हो जाए। तो एका ऐसे लगातार चलाए चलाए के हम मिलाए लिए का है। आप देख सकते हो गाढ़ा होए के शुरू होइगा है और बस यहाँ गाढ़ा हो चुका है, आप देख सकत हो। तो अब एका थोड़ी देर खातिर छोड़ देबे, गैस का बंद कर देबे, एका अलग रख दियो, ठंड हो जाए दियो। तो थोड़ी देर ई बहिरे रखा रहा, 4-5 मिनट में ही नी ठंडा हो गया है, हल्का सा गुनगुना है। तो अब एके छोटी छोटी सी गोली बना लो ये मेर के। तो सभी गोली ये मेर के हम यहाँ बनाए के तैयार कर लेना है फटाफट से। तो अब अगले प्रोसेस में का करे का है, ये जौन बिस्किट है एका हम एक कटोरा में निकाल देबे। तो यहाँ हम सब बिस्किट का निकाल दिहन है। अगर आप चाहो तो एका मिक्सी में पीस दियो, लेकिन हम एका मिक्सी में ना पीसबे। एका हम ऐसे ही तो हल्का सा तोड़ दिहन है, एका पन्नी में डाल के ऐसे बेलन से हल्का हल्का से ऐसे दबाए देबे, ये फटाफट से रेडी हो जात है। तो जेकरे घर में मिक्सी ना होए तो वो भी चॉकलेट का बनाए के, यानी कि केक का बनाए के वो खाए सकत है। तो ये बढ़िया से हम फोड़ के तैयार कर दिहन है। अब एका हम एक बर्तन में निकाल देबे। और आप देख सकत हो एकदम बढ़िया ई फूट के तैयार हो गया, एकदम बारीक नाई भा है, लेकिन तो ये आराम से घुल जाई। तो हम एमहन डाल दिहन दूध, तो एमहन एक कटोरी दूध डावे का है, मतलब दूध इतना डावे के रहत है जोने से एकदम ई बढ़िया से मिक्स हो जाए और हल्का हल्का गीला भी रहे, ज़्यादा टाइट ना रहे। तो आप देख सकत हो एकदम बढ़िया से ई बन के तैयार हो गया है। ये ज़्यादा पतला भी नहीं है, बहुत ज़्यादा गाढ़ा भी नहीं है। तो एका छोड़ दे 2 मिनट करती, तब तक चलो अपन अगला काम कर लिया जाए। तो एका आज हम अप्पम के पैन में बनइबे, तो यही से एमहन हल्का हल्का तेल लगाए दो हर खाना में और यही मेर के चारों तरफ से लगाए दे, जोने कि एमहन चिपके ना। ओकरे बाद में एमहन एक एक छोटा चम्मच के करीब में सब खाना में एका डावे का है। तो हम दुई खाना में एका डाल दिहन है। ओकरे बाद में ई जौन चॉकलेट वाली गोली बनाना है, वका डाल दिहन है। ओकरे बाद में एका फिर से थोड़ा थोड़ा डाल दिहन है। तो बस यही मेर के सभी में खाना में डाल के तैयार कर लिए का है। तो ये बस होइगा बढ़िया से, एका हल्का हल्का ऐसे दबाए दियो, मतलब कि टैप टैप कर दियो, जोने से पलंग से बराबर हो जाए। ओकरे बाद में एका गैस पर चढ़ाए के एका ढक दियो और 10 से 15 मिनट तक एका एकदम धीमी आंच पर पकाए दियो। तो ये लगभग 15 मिनट तक हम एका पकाए लिहन है। अब हम गैस का बंद कर दिहन है, काहे कि आप देख सकत हो एकदम बढ़िया से पक के तैयार हो चुका है, एकदम बढ़िया सॉफ्ट सॉफ्ट, एकदम मुलायम। तो हम एका एक बर्तन में निकाल दिहन है और आप देख सकत हो दोनों साइड से एकदम बढ़िया से ये पक चुका है। और एकरे अंदर जौन हम चॉकलेट भर दिहन है, जिससे एकदम बहुत ज़्यादा स्वादिष्ट लागत है। तो अगर आप एका एक बाजी बनइहो तो आपका ये बहुत पसंद आई, बहुत ही ज़्यादा बढ़िया चॉकलेट केक बनकर तैयार हो गया है। तो अगर आपका ये रेसिपी आज पसंद आई होई तो वीडियो का लाइक करो, शेयर करो, साथ ही साथ हमारे चैनल का सब्सक्राइब भी कर दिहो। तो फिर चलो मिला जाए कोनो अगले वीडियो में, तब तक करती आप लोगन के बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया।